तू हमारा कहत ही इकलौती मेहरारू हो, कौनो मजाक? आज तुम्हारे इकलौता मनसेधू है कि? जिना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, बस तेरे सिवा मुझे कोई और भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। यार का होए, जब से करवा चौथ आइस, माई से माँ थैली खाली होइ गए। का बताई तनी, कहाँ चली गई हमार मलकिनिया? ए मलकिनिया! का रे? अरे, अब तू दोपहर में होइ गया, एक लोटा पानी मांगी ना, तू पानी ना दे पाओ हमका। 1000 रुपया करने का खर्च करने हमारे जीव दिया दिए। ले पनिया दे आई। नानी का मारे हैं, जीव दिया दे हैं। ले पनिया। बैठा। कहाँ? अरे बैठा, खटियो बैठबो। पनिया मिठात आय। अरे कब्बे चुकासा रहीन हम, आ तू अबहिन के दोपहर भर पानी लाया है। कलिया सारा दिन हम चौकासी रहीन है, तब तो नहीं पूछे तोरे ताई। तो कौन फायदा है बा हमार चौकासी रहो कलिया तो? अरे तोरे लंबी उम्र के ताई तो चौकासी रहीन है। लंबी तो तू नहीं भाऊ, तुम्हें लंबी उम्र ताई जो ना तू चौकासी भरा हो। ये यार, मनसेधू ये जितना कहिए कोनो मतलब नहीं ना। का कह दिया दिया? का कह दिया बतावा? तोरे ताई काल सारा दिन भूखी रही ने। भूखी रहो तो ताई काल जो ना सारा दिन हम दौरी है, और जितना कहू उतना खर्चा किए ना, समझू 1000 रुपया दुई पत्ता से 500-500 गया है। तोहार जौन उमरिया बाढ़ी है। उमरिया बाढ़ी है? हाँ। चुप रहा तू मोरे मालकिन, उमरिया बाढ़ी हो तो हम और जीत। अरे अबे जीवा। जीवे? हाँ। अच्छा ही बताओ मालकिन। हाँ। ई जौन सब कहत हैं कि जब मेहररुए करवा चौथ भूखी रहत ही, तो पति के उम्र लंबी होइ जात है यार। और का? सही में होइ जात है। हाँ। एक आध दिन अंजादी का हाँ। जात रहे कोनो ट्रक के नीचे जाके पहुँच जाई? नहीं। काहे का? रेलवे के नीचे। अरे तो हम तुरंत कनिक के खंड होइ जाबे। आई या तो तू चाहे भूखी रहा और चाहे ना भूखी रहा, अबकी बार से करवा चौथ भूखी ना रहता। का बा करे जाऊ, करे जाई है। तू है बातिन कर दिया। अरे चिंता ना करे, जितना रुपया खर्चा ना करे, उससे ज्यादा जीवा। पक्का? हाँ, कच्चा। का? अरे पक्का, पक्का। हाँ, वो जीजिया। हाँ। अरे तू हमारा कहत ही इकलौती मेहरारू हो, कौनो मजाक? अरे तुम्हारे इकलौता मनसेधू है कि? हाय, हाय, करेजा। हाँ, हाँ। एक काम कर तू। बोला। जा तू चाहिए बना लाऊ तू, पी ली तब तक का। ई ना होई। अरे जा। काल हम दिन में भूखी रही, तू चाय बनावा आज। चलो ठीक है, हम बना लेबे। अच्छा तू जा, उनका मौका लिया है। हाँ ठीक है, जा। जा, जा, हाँ जा, जा। चलत ही आज देखी पैसा ले लेहे सारे, दिए के ना कहा। अन्न दहिए जोन गोली मारब, खत्म। होई गवा सबेर गोरी अंगना बहरना, होई गवा सबेर गोरी अंगना बहरना। या देखा, ये ससुर का गौनई लागे, पैसा ले। क्या भैया? अरे, हमार पैसा दे कि नहीं? दे, दे, पैसा दे, बात है। तुम्हार पैसा दे। पहले सबर करा यार। अरे सबर इतना दिन करी हम, इतना जैसे सबर ना हो पाए। जैसे इतना दिन सबर करा, हाँ। अब थोड़ के और सबर करा। अब थोड़ के और ना, अब एक गोली मारब, काम खत्म। गोली मार देबे, पैसा ना पउबा। कुल मिला के हमें पैसा चाहिए बस। ए भैया। हाँ। जानता, पैसा तू सब मांगे रही ना। हाँ। काय खातिर मांगे करत नहीं है ना? हमें वैसे ना मतलब है। मांगिन पैसवा। हाँ। हमरे दोस्त एक दिन यहाँ बलमा। हाँ। उनके पेट छोड़े रहा है। हाँ। तो हमसे पैसा मांग के लेके गए। तो एक काम करे, जैसे हम तुमसे मांगे आवा ही, वैसे निकला उनसे मांग के ले आवा। नहीं, एक काम करते हैं, बंदूक ले आ, चलते हैं, हमारे साथ मंगा लेते हैं। नहीं, हम नहीं लेब, ले बंदूक, चला तू, जा मांग के लेके आ। जाते ही हाँ। बंदूक पाएगा ही, अगर आज पैसा न दे तो आज इला दाग दियो, चलाओ जानी इतने वैसो हम। कौनो बात नहीं, जा, अगर लेके जाबो, इसे डरा के दे दी है। दे दे पक्का? हाँ, जा। जाई? जा, हमें बैठा ही, लेके आओ पैसा मैं दिया। ठीक है, जाते हैं। जा। चल, दाग दिए बाद जरूर पैसा न दे तो आज बलमा। दगे वहाँ कौन ओरी दगे, कौन ओरी मलबम तवाब हम हैं, हैं? कौन ओरी तवाब? चला, यही ओरी तवाब हमें लागत है। ये चौड़ा है, जानो ढेर की गोली एक के दाएं निकले हैं। चलते हैं। ए बलमा! कौन आए बे? अरे हम सिकंदर ही। कौन छछुंदर? ई तो ससुरो छछुंदर कहता है। अबे हम सिकंदर ही। कौन छछुंदर बे? अबे तहार दोस्त सिकंदर। हाँ, सिकंदर भैया। हाँ, कर्जा लिए के बाद सर ऐसे ना भूल जाए जैसे कुछ पूछा ना। ए बलमा भैया, गेटवा खोला हो। अरे खोल दे। खोला गेटवा। अरे यार, संभाल के खोला। जा, तू बंदूक बंदूक लेके आओ भैया। अरे ले रहे अपने सुरक्षा खातिर। कौन तू बहुत बड़ा नेता नीति है जो सुरक्षा ताईं ले आओ, बैठा। बैठी? बैठा, बैठा। बैठा, कैसे यहाँ आवा है तू भाई? अरे यार, अब ऐसे मन कहिगा चल परिन। चलो ठीक, हाल चाल बढ़िया है? हाल चाल बढ़िया है। का यार, जौन पैसा तुका देहे हैं। क्या पैसा बे? 1000 रुपया जौन मांगे रहे यार। अरे यार, वो करवा चौथ का मांगे रहे भैया। देखे लौंडा कैसे बहाना से पैसा मांगिस, बतावा, कहिस हमका दे दिया, हम आप पेट छोड़े रहा, 1000 रुपया दे दिया। अरे यार, मेहरारू जिद्दिया रही मोर भैया। के जिद्दिया रही यार? अरे यार, करवा चौथ रही भाई। करवा चौथ रही? हाँ। अरे तब होई के पैसा मा दे दिया 1000। यार, पैसा वैसा भी मिल ना पाए, कम से कम तो धान न करिए मोर भाई। धान चाहा कटे, चाहा ना कटे यार, तहां पैसा दिया। अब हमहू तुका दूसरे से मांग के दे रहे हैं पैसा, समझे कि नहीं? मतलब नहीं ना, जब हमरे हो तब देबे, बस। ई देता कि नहीं पैसा तू? ये बंदूक वंदूक नहीं दिखाया हमका। अरे हम दाग देब। तू दागा? दागी? हाँ, कितना तू दगबा यार? तू कितना दगबा तू? जितनी गोलियां हो उतनी दाग देबे माँ। तू दाग नहीं देते यार। दाग दी? तू ही ना है। हाँ। पूरा गाँव ना एक सार गोलियां दाग गए हमरे ऊपर आए। हमें कौनो टेंशन नहीं ना अब। सरवा कहा तहा जाए, पूरा गुणों गोलियों दाग है। अच्छा, का बात का जो टेंशन नहीं ना? अरे यार, तू मारा, मारा तो कहते तो, अधो ऊपर करे तो मारा। अच्छा, ये बात तुम बताओ, तुका काहे टेंशन नहीं ना, जो का काम मारा तू? यार, ये बताओ भैया सिकंदर। हाँ। हम काहे डराई? अब हम अमर होइ गया ही। अमर होइगा, हाँ? और का? कैसे अमर होइगा हो? अरे यार, जनते नहीं, 1000 रुपया दिन मेहरारू करवा चौथ में। हाँ। भूखी रही। हाँ, भूखी रही। और कहिस, तू टेंशन ना लिया, टेंशन ना लिया। हाँ, तो? हम कहन काहे? कहिस हम भूखी रहे ना, अब तू आ उम्र लंबी होइ गए। लंबी होइ गए? हाँ, अब तू बहुत जीवा। तो हम और सोची ना, कोनो टेंशन, जेकर कर्जा ले सारे क्यों न देब। मारा जितना गोली मारे खुए, हम उमरिया लंबी होइन गया है। ज्यादा तू ढकोसला में ना रहा, नहीं तो मारा छितरा जाबा। हम मरते नहीं। ऐसे कुछ ना हो, हम दाग दे पैसा दे जावा। रुका, हम चेक कर लेते, तू हमारा का वहाँ। मारा। मारी? मारा, हिम्मत है? मारी? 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 अरे, ऐसा है, चश्मा वश्मा सब टूट गया हमारा, कहा यार? वैसे देखा कि चश्मा ता फूट रहा है। कहा नहीं भैया? हाँ? यक्के चबरम गिर गई, लागत हवा मेहररुआ जो ना पानी वानी पीले रही, कहा भूखी रही। का तू हरदम ओके सफा रहा का तू? ई सार कब्बे से बियाह दे है, कौनो जुगाड़ लगाई करी मारा, ये तो एक चबरा मारा को लात, करी एक लात मारते हैं, ओकरे बाद हम बेहोश होइए नाटक कैली, सार भाग जाता है। ए भैया। हाँ। तो हम हमका मारा एक लात देखी आज। लात नहीं, गोली लेबे। गोली नहीं, लात से मारा यार। लात से मारी? हाँ। अरे, अरे। लागता सरवा सही से मर गया का? भाग गए ने, हमरे ऊपर खून के इल्जाम लाग गए। भागो का सरवा? अरे, तो हमें सीधे फोड़वा है। लेकिन कुछ हुए, ये चबरा मारी तो हम बेहोश हो गए। ई मेहरारू और के कुछ होत ना, भूखी है, लंबी उम्र होई है। ये सब खाए पिए चक्कर में रहती भाई, और कुछ ना है। तो तू सब नहीं समझ क्या मोर भाई? ना। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।